यहीं बैठ के इंतजार करी। अरे ऊपर जहाज कहा जो। का चच्चा, हियाँ का तू का करता है? हियाँ का करता है? हाँ। देखत नहीं बा, बंधवा लगे रुके, ये दू जनी हटती तो हम जाई तोहरी पनिया ले आइत। अच्छा, हाँ। तू कहाँ कर हियाँ घूमता है? पनिया एक ताई हमहू आवा ही। चच्चा, कुछ गंधात है। बड़ा पनिया तोहरे हियाँ है, 5 दिन होइगा, कहूँ जौन है पानी देखे मिला? चला मांग ली पानी, एक आध बोतल अगर दिए तो दे दिए। और सुनित इंडिया वाले बड़ा दयालु हुए थे। चला। चला। का हाल ये है? सब ठीक है, देखत है, पूरा सन्नाटा कइ दे एकदम। साहेब, ओ साहेब। किस लिए परेशान हो? यहाँ ये बॉर्डर है, अब बॉर्डर पर आओगे तो इस समय समझ लो तनाव है, और देखते ही गोली मार दी जाएगी। साहेब, एक बोतल पानी दे देते अपने वही कटिया से। तू तो जरा सीधे यहाँ से हट लिया था, नहीं तो मारब उल्ट पुल्ट जावा के नहीं का। उस साहेब से बतला ले, जो बतला ले, हाँ, पहले उल्ट पुल्ट जा, भाग यहाँ से। गधा। मार। भाग यहाँ से। भाग यहाँ से। दिखाए न पड़े, जहाँ तक हमार बंदूक दिखाई पड़े।